हे, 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 कौन हरे? ई का करत है हमरे खेतवा में? बड़की जीजी नमस्ते। हे बहिनी, तू केकरे घर का दुल्हन हो? हमें चिन्हत हो? हम नाहीं चिन्हत है दादा। ई हमरे खेतवा के अलंगिया काहे आई हो? हम आपका नमवा सुने हई और जानत रहन कि आपका खेतवा होए कोहरवा के। बड़े जोर से पेट पिरात रहन, लैट्रिन लाग रहा, तो कहीं जाई कई आई, वही अलंगिया खाली है, हमें कुछ बोआ हुआ तो है नाई, खाली कोहरवे है। देखो, कोहरवा के किनारे ना बैठो हमरे, और केकरे घर के दुल्हन है तू, और उनके घर संडास घर नाई बना है। हम नमवा ले लेब तो हमरे बूढ़ा रिसिअइहैं हमरे ऊपरा, कहेन कि बड़े बड़कवा के नाव नाई ले जात। रुक, बैठ जाए दे, तब तुमसे बतियाई। तो दादा, अपने घर का नाव नाई लेबू केहू का, तो हम कैसे जान पाई तू केकर पतोह हो? बुझौलिया बुझा दो, त जान जाई, नाई नाव लेबू त। अच्छा बड़की जीजी, बुझाइत है, बुझो। अनार का दाना कौने रंग का होत है? लाल रंग का, और कौने रंग का है? और मास्टर के आगे काव नाव धई जात है? साहब, और काव? तो दोनों जोड़ लो जीजी, अब जान जाबू केकरे घर का होई। लाल साहब, ए हमार बहिनी, वन के घर का तू पतोह हो दादा, बड़ा शान है तोहरे बूढ़ा बुढ़ऊ के, अबहीं लैट्रिन नाहीं बनवाए अपने घरे। ईंटा ऊंटा गिर गए है जीजी, जल्दिए बनी। अरे हमें खूब पता है कि ईंटा गिरा है, 5 साल से वहीं ईंटा गिरा है, तुम्हें उल्लू बनावत हैं कि गिरा है ईंटा। और जो घरे घरे इज्जत घर बना है, ओहमे नहीं जातू। अरे जिज्जी, ओकर गड्ढवा भरी गए, पातर पातर गड्ढवा रहा, त भरी गए। अब भागो दादा, पतोह सतोह लावे त लैट्रिन सैट्रिन बनवाए ला तब लावे। हैं, एक हाथ का घुघुट्टा कढ़ाई दी है सास लोग, और जाए खेते में दुल्हन लोग, ओहमे नहीं बेइज्जती होत केहू के। केहू के गलती नाई है बड़की जीजी, प्रधान जी बनवाए रहे तो और पैसवा दे देते तो और गड्ढवा बड़ा बन जात, तो सबके घरे लैट्रिन हो जात, केहू के ना जाए पड़त दिन में खेते में। हाँ हाँ दुल्हन, तू तो पढ़ी लिखी दिखात हो, बतिया से लागत है तोहरे। अरे हे दुल्हन, अपने बूढ़ा से कही नहीं पाऊ तू कि बनवाई दे हाली से, आने के खेते में जात पड़त है, डुमडुमाए के पड़त है। यही नाते त भर पेट नाई खात है जीजी कि अब लाग जाई त कहाँ जाई, अ सिवाने में मनई रहत हैं, कहाँ उठब बैठब। यही नाते भर पेट नाई खाइत है जब लग ससुरारित में रहित है। अपने नैहरे जाइत है, चार दाई खाइत है, यहाँ त दुइये दाई खाई लेब त दिन में लाग जाई त कहाँ जाई। हे दुल्हन है, तोहरे बूढ़ा कई दाई खा ले हो? वनकर बकर बकर दिन भर मुँह चली, अपने चाहे जहाँ जाके बैठ ली हैं, अब हमहू थोड़ो ऐसे कई पाइब। अच्छा दुल्हन, तू कहियो हमसे मिलबो नाही किहू, अब बतुआन तू खूब हमसे, आ हमार नउओ जानत हियो कि हम बड़की जिज्जी होई, कैसे चीन्ह गयो? सबसे सुनित नाही है, जे घर आवत ही, सभे बतावेली कि गोल बिंदी लगावेली, पूरा बरवा उज्जर है और लंबा है, आ चोटी की रहेली, एकदम फिट है, न ज्यादा मोट न ज्यादा दूबर, खाली बलवे से बूढ़ लागत ही, बाकी बूढ़ उढ़ नाही ही। त चीन्ह गन कि तू ही बड़की जिज्जी हो। अच्छा जिज्जी, चलित है, जाई बैठ ली, अघरा बहुत देर होई, बहुत काम है, नहीं त बूढ़ा कहीं कहाँ रह गई। अभी नई नवेली हई, केहू से बोले वाले के नाई कहे हई, अब बोल दिहिन तुहसे। तब ना बोले हो तू दुल्हन। अरे तो आप के खेते में संडास करे खातिर ना बोली। ठीक है, लेकिन कोहड़वा बचाई के। हाँ हाँ ठीक है, आप जावा जाए। हाँ जाब ना तब का, तुम्हें बैठ के देखब। जाइत है, हमरे बातें का ख्याल रखो दुल्हन, कोहड़ा के किनारे ना बैठो। हाँ हाँ। का सनकार लिहो जिज्जी, जात रहन हम अपने राहे। अरे गए रहन चिंटिया के हेरे, कान कहाँ मरत बा, भिनावा से दिखातो नाई बा। तो के वहर से आवत रही ललका जिज्जी, आम लिहे, कहीं अल्लाह चार पाँच आमवा तुहू लिहे जाओ, चटनी बना डारो, पुदीना छोड़ के, मुरब्बा भर के नाई है, चटनी बना डारो। हम कहीं दादा लाओ देओ दादा, जान मिल जाए तुमसे। आज पाई गन दे दहिन, कौने ओर सूरज उगा रहन। ई कोहड़वा काहे तूरी डारू जिज्जी? अबिन बाढ़त रहा, बाढ़े देतू। नहीं हो, धीरे धीरे तूर के एही में परवल आ खीरा बैठाई। बाजारी मही के समझ में नाई आवत है। तुहू खाती तूरे हैं भली भय। ले जाए के ठंडा मसाला छोड़ के बनायो, बहुत बढ़िया तरकारी होत है ठंडा मसाला छोड़ के। हम तो चारों टाइम थोड़ थोड़ लेके खात रही। लिहे जा एक ठू। तुम्हें देखन आवत वही ओरिया से, तो कहन एक ठू तूर के दे देई। नाहीं तो इहे कहबू एतना फरा रहा, ऐसे नाहीं दिही। तब त आज के दिन हमार बड़ा नीक है, बोहनिया बोहनिया होत है। जिज्जी, ये अलंगिया हम जल्दी नाहीं आइत, हग्गा रहत है, आवे लायक नाहीं रहत। अरे ना गति पूछो, अब इहे कहि दिहू त हुसान गए। कलिया, अरे लाल साहब का पतोहा आए रही हो, अरे आए रही संडासे हमरे खेते के ओर। तब मिली बहिनी गुगुट्टा काढ़े वै, आ टपर टपर वही गुगुट्टा के तर से बोले दादा वै। अ लिही प्लास्टिक बाल्टी वही निचवा रख के बैठी रही। आ कहिन कि हम यहीं बैठब सिवाने, त हम कहिन दादा देखा हमरे कोहड़ा वहड़ा के किनारे ना बैठो, आ ककरे घरे तू रहत हिउ दुलहिन? तब बताइन, आय बहिनी, अबहीं नाई उनके संडास बनवाए हैं। आ इहे जो हमरे इतना झाल झुंगा ना छोड़ा होइत, तो कहाँ उठती बैठती वह? काहे उनका प्रधान जी इज्जत घरा नाही बनवाए हैं, जो बनवावा गवा है गौवा भर में? अब भागो, उ इज्जत घरा वनके सबके रावण खानदानवन भर के होइबो करी। वनका सबके पाँच संडास बनवावे, तब जाइके काम चली। आ सबके छोड़ के उ पतोहिया खातिर त बनवा देवे के रहा। हे जीजी हे, दुल्हनिया देखे रहिउ, कैसे रही? अब बहिनी नीक या बेकार नाही देखिन, बाकी टपर टपर बहुत बोलत रही, बुझाब नाही पहली बाजी मिलिस है। आ जीजी, यहीं कहूँ ना हगिस हो दादा। तब का करी बहिनी, गोहार लगावे लागी। हाँ, यहीं बैठ के गई त का करी? अब के जमाना के पतोहन के कह दी चाही कि जहाँ लैट्रिन बनी रही वहीं ब्याह करो। हैं? बरखा बूनी, कोहरा पड़े ठंडी में, जाए टट्टी के ऊपर टट्टी करी चले आवे खेते में। अब बना वना रहे तकरे घरे ब्याहे के चाही। आ जेकरे माई दादा के औकात होई, ते लैट्रिन वैट्रिन जेकरे बना रही, तही के घर में बिटिया के ब्याह करिहें, नाही तो नाही करिहें। हाँ, बतिया सही है। हे जिज्जी, लाओ कोहड़वा दियो, जाई जल्दी, सौकेरे बनाए डारी, हमरे फ्यूज कटा है, लाइट नाही आई हमरे ओर। ए बहिनी, के जाने हमरे लोग के ओरिया कटा होए हो। नाही जिज्जी, वह अलंगिया लाइटिया है, हमरे लोग के वरिया फुइजिया उड़ा है। अब देखो दहिजरुक पूते बनावे अइहें कि नाही लाइटिया। अच्छा चलो, वह भर हम ही चलित है, लिए चली हम ही, अब पकड़ाई देबे। भैया, भैया लोग, आप लोग अपने